नमस्कार दोस्तों, आज 15 अगस्त के उपलक्ष्य में पीके अवधी कॉमेडी टीम पूरा उपलब्ध है भैया। आज झंडा के सम्मान होए और भैया, और सब काहे मतलब वीडियो में कबो पीछे ना रही, तो काहे के अपने देश आजाद करे में काहे के हम पीछे रही? बिल्कुल, देश पहले है तो उसके बाद जो भी है, जो भी है सब बाद में है सब। पहले प्रमोद भैया लावा, इनका सबका सम्मानित करें। ये सम्मान प्रोग्राम। ले दादी, दादी जी का ताली बजाइए। अम्मा, अम्मा पहले, यहाँ पहले। काका जी, ये रहे तिवारी जी। यादव जी का। यादव जी। धन्यवाद। भारत माता की जय। भारत माता की जय। मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंग। विंध्य हिमाचल यमुना गंगा उज्ज्वल जलधि तरंग। तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मांगे, गाहे तव जय गाथा। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे। भारत माता की जय। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम। ले भैया तिवारी जी, तिवारी। भैया। गुरुजी, गुरुजी, हमें दुई ठी दे। हाँ, गुरुजी, दुई ठी, दुई ठी, गुरुजी। यार काका, तू तो आज वही स्कूलवा की याद दिवाए देहा। अरे, स्कूले लड्डू के ताई हम सबेरन पहुँच जात रहिन है। भैया, पहले टाफी मिलत रही। नहीं, हाँ। बतासा, बतासा मिलत रहा ना। बतासा गुरुजी दियत रहे। वही काका, आज तू याद हमका दिवाए देहा। बचपना की याद आएगी भैया, आज बचपना की एकदम याद आई। बोला भारत माता की जय। बहुत मायूस हो जात रहिन पहले। हाँ भैया। भैया बहुत। भारत माता की जय। भारत माता की जय। भारत माता की जय। वंदे मातरम। वंदे मातरम। वंदे मातरम। भारत माता की जय। भारत माता की जय। भारत माता की जय। वंदे मातरम। वंदे मातरम। वंदे मातरम। वंदे मातरम। भारत